हुर्र, तररा। भला करे। का बाबू, काहे मारत है यार? अपन पैसा ले पहले, पैसा पकड़ा। अरे यार, इस तरह पैसा दिन जाते यार। नहीं होता यार। आराम नहीं होता है? हाँ। तो यार, कैसे गरमाते सा है यार? नहीं आराम होता, फिर से देखब नहीं यार। हाँ, देखा। अबे देखता यार, हुआँ करे जौन अटे यार, इतना मार दे यार, जौन अटे यार, देखबो करी, मरबो करा, तू सब यार, बुलाए, बुलाए यार। कहाँ? हम वहीं करे जहाँ बाबा के लगा तोरे, बुलाए रहन। कौन बाबा, बाबा यार? वही जौन तोरे साथे लौंडवा यार, आने की कही चला, तू ठी मरीज है ना? हाँ। तू करे देखे हम। हाँ। तो यार, का दिन को मेहरारू लाई धई दिस यार, तगड़ा भूत रहन ना ओकरे ऊपर। तो सर, उ ससुरी हमन के मारे लाग। हम भाग ले हुआँ से यार। अच्छा। मार के लाटा कर देते हमका एकदम। अच्छा। ए, पैसवा कैसे देता है? 20 रुपया बस? तो कितना लेवइया है तू? अरे यार, 5000 वाला भूत देखे रहे भैया, 20 रुपया देता है यार। आरामो नाई भो 5000 वाला भूतवा। आराम नाई भा? नहीं। घबरा जिन, अबकी मारी जाऊ बन का हम। ठीक है। बाबा हो। हाँ। एक ही वैलेंटाइन डे देखा ही का है? Valentine day? हाँ। ई का हो वैलेंटाइन डे? Valentine day. अरे मूर्ख, वैलेंटाइन डे होत है, वैलेंटाइन डे देखा ना जात। तो? ओका करा जात है। हाँ, वैलेंटाइन डे करे के है। तो केकरे साथे करी? आहे केहू? हाँ। अच्छा, मतलब मिल गए? हाँ। चल, हम तोका मंत्र देते ही, वो मंत्र यूज करा, तोहरे लगे आइए, ठीक है? ठीक है। गुप्त मंत्र देब। ठीक है। दूसरे जिन के है। ठीक है। नहीं फिर तोहार सामान ओकरे लगे चला जाई। ठीक है। ठीक? ठीक। हाँ, दूसरे जिन बताया। ठीक है। अब पैसा, ई जौन 20 रुपये लइके आवत है ना, हाँ। 20 रुपये ली ना लइके आओ, 20 रुपये में तो सुझारो नहीं मिलता है अब। 20 रुपये में सल्फास मिलता है, पता है? हाँ। तो यार, कम से कम 50 रुपया, 100 रुपया लइके आवा कर, ताकि संझा कम से कम एक क्वार्टर, आधी, आधी तो लगा ली कम से कम यार। अच्छा। दीना पे देखत देखत ना, हाँ। सब खतम होइ जात है। अच्छा। तो हाँ, सब एक जौन भुतवा उतवा है ना, हाँ। तो हम ऐसे लेहे रहित गंठिया में, अच्छा। सब बांधे रहित ऐसे। हमारा वाला भुतवा दिखावा भी कहाँ है? अरे तोका थोड़ी दिखाए यार। तो? जे तंत्र मंत्र विद्या जाने तो उनका दिखाए, तोका दिखाए। सवेरे कै बजे उठा थे सोई के? हम उठी थी 12 बजे। 12 बजे सवेर रहत कि दोपहर रहत है? पता नहीं क्या रहत है, हमरे खातिर सुबेरे रहत है। अरे यार, तब तो फिर तब तोहका दोबारा पकड़ लेत मर्दे। ऐसा करा, तू भियान से जौन अटे 5 बजे उठ, उ लौंडवा भले आए हो। हाँ, भले है। भले है? हाँ। तो यार, हमका लागत है, तू सबे यार कस्टमर उस्टमर सही ढंग से देवा कर, तनी कमाई समाई होइ जावा कर। ऐसा ऐसा कस्टमर नहीं चला जावत है यार कि हमहिन के मारे लागत उनका भूतवा। काव देखी? अरे फिर तू कैसे इतना कमजोर रहा, तू इनके मारे लागत है? अबे सिद्धियाँ कम प्राप्त करे यही ना यार। अच्छा। हाँ, अबे तो ये कंठिया मिली है। अच्छा। अब एक ही कंठी चली आए। हाँ। अब ऊ जब बड़कई कंठी आए, हाँ। फिर तोका सब हियाँ नहीं आवे के होई। तब? फोन कर देबे, फोन में देख लेब, खींच लेब सब। अच्छा। हाँ। बाबा, वैलेंटाइन डे कैसे मनावा जाए, हमका बताई दिया। वैलेंटाइन डे मनावा जात, लेकिन यार, आहे कुछ तोहरे पास? हाँ, नहीं, कुछ नहीं है। कुछ है ना है? नहीं। तब फिर का मनावा वैलेंटाइन डे के? मतलब, हाँ, देखे ताके यहाँ का तो? हाँ। मतलब, आवत नहीं है तोरे? हाँ, कब्जा में नहीं आवत। कब्जा में नहीं आवत है। हम तोका विधि बतावत है। हाँ, बतावा। विधि बताओ, तोका जाया उहे कहि दे। ठीक है। कहि दे तुरंत पहुँचते मान। ठीक। ठीक? ठीक। ओकरे बाद फिर चला जाए, तोहार काम होइ जाए। ठीक? ठीक। रुका रहा। घेर देहे तोका चारों कइ देहे ना, बांध देहे। चलो ठीक है। अब तू जा और एका लेहे जा, एका हाथे में लेहे रहे। ठीक। हाँ, मुट्ठी बांधे रहे, देखाए जिन उनका सभी का। हाँ। हाँ, नहीं तो मरबो करिहे। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, मरिहे बहुत, देखाए जिन उनका। ठीक। चुप्पे जाए, बस कह दे, कह दे, "चला, हियाँ चला।" हाँ। जब कहिए, "कहाँ चली?" कह दे, "आवा, हम बतावत ही ना।" चलो, ठीक। हाँ, जा, जा, काम होइ गया। अरे, एक जने यहाँ मिले बरे बुलाए हैं। का बहिनी, चलबू? कितना बरे? कौन काम आज मिले बरे बुलाए? पता नहीं कौन काम है। चला देख ली भैया, चला देख ली, देखी त। का बहू? हम बता दी नहीं, आवत यहाँ तीनों जनी। हाँ। झे यार, काम गड़बड़ करा थे तू यार। का हो बाबा? कहे बताई दे यार, तोका मना करे रहे बताओ बिना ना यार। अरे बाबा, हम उतना ध्यान ना दीन ही। तैं जौन कुछ जानत ही कमाए खाए बे, सोचत है कि मतलब चली खुरिया लेके भीख मांगी, मतलब रोड पे बैठ के। अरे नाही बाबा। नाही का हुआ? अब तो जूता लात सब खवाए देबे हमका तू यार। अरे नाही बाबा। तोका बताए रहे कि चुप्पे से लिया के चला जाए, काम तो आए होइए। अब तू बताए दे पूछे। तब का करी? हमका मारे खातिर खदेड़ ले रही। अब हियाँ का अड्डा बताए दे कि हुआँ बैठा ही हम। हाँ बाबा, बता दी नहीं। बहुत अच्छा करे बताए दे तू, यहीं तो हूँ बैठा रहा भैया, पहले हमका मिलवाए दे, तो ओकरे बाद जाए तू हियाँ से। कहाँ पहुँची यहाँ? आवत यहाँ, आवत ही पहुँची यहाँ। अब पहुँचते ही है। मतलब अबे टाइम लागे? हाँ, 2-4 मिनट लागे। तब तक भाग ली का यहाँ से? नहीं यार। अरे यार, मरवा देबा तू जना आज फिर हमका। ठीक है, चला, हमहू भाग चली ना, नहीं तो हमहू मार खा जाब। चला, भाग ले। यही बाबा है? हाँ। कहो, इनके लगे करे हैं? हाँ। का दीदी, एनही बाबा तो अपना सबे कूटे रहे हैं। अरे यार भैया, हम इनका सब ना कहे रहे। हाँ।